हमरे यूपी बिहार वाले भैया, जय जय राम। भैया हरे, जे केउ अगर हमारे चैनल सब्सक्राइब ना करे हुआ भैया हरे, कइ ले जा। और जो वीडियो भाई आप सब देखे जात हैं, बहुत अच्छा, बहुत मेहनत से भैया वीडियो बनाए, आप सबको बिल्कुल पसंद आए। लेकिन भैया वीडियो ना स्टार्ट होत पहले हमारे सब चैनल सब्सक्राइब कइ ले, कइ ले भैया। अब नवा धमाका भैया होए। अच्छा ले, कइ ले सब्सक्राइब, ले वीडियो शुरू होता। तो बड़ा दिन चढ़ गया आज ऊपर। का करत गया? हाँ? वाह। का करत गया? खाना बनावत हई। हियाँ आवा। आवत हई। का भा, बतावा। अरे चला खेते बारी कुछ काम हम आवा जाए की। तो खाना पीना बने, खाए पी लीन जाए, तब चला जाए, कोई सुने। अच्छा, साथ पिए, हाँ? चला फिर। चला, अच्छा ई बतावा। ई नेवता का इतने दुनिया में भरदरान है। हमका तो नेवतो काहे क्यों ना दी थी? बता देंगे नेवता तो तू जाके शाम को चला आवत है, कुछ देबे नहीं करते तो नेवता देत होगा। का नेवता का ये जात इतना खाद पाद दुनिया में महंगाई बाटे, इतना खेती बाड़ी लागत बा, जो लिखा हुआ खेती बाड़ी में लगाओ ना। अच्छा चला खांची ले ले। चला। और चली खेते में खचिया ले ले। चला। हम कुदरिया उठा ले। चला ले ले। ले ले। चला फिर ले एक खुरपो लाई ले। चला लावा। चला। हमारा ये लील गा, उल गा लागत है, आइ गिरे हैं का? लागत तो है। हाँ। एमो निराय डाय आवा हुआ, जा खिरवा उरवा निरावा। चल, चल, निरावा। चलती हमरे गोड़े ओड़े। हाँ। लावा चली निराई, बहुत घास भया है। हाँ, तो ये। वो गोड़ गए। वाह। जुड़े जुड़े में तोका आवे के चाही। तो तोहें तो कहे है कि चला घामवा में ही, न खाए न पिए, इतना घाम लागत है इतना ऐसे नहीं। का करी, इतना लेट तो उठबे करा तू। हाँ। तू कहाँ सब नहीं उठ गया है? अरे हमारा चक्कर जी रावा करा ना। हाँ। हम तो घामे में ना कर पाए भैया, हम तो जाते हैं अपने घरे। कहाँ घरे जात क्या, बताओ क्या तू? ये छोले छाले। का तू ना खाबू का? नाही, हम ना खाबै। या खीरा उरा हो जाता, कल परसों निकरे लग जा, मंडी संडी कुछ पैसा मिले की? बस ये तू लखबे करत है, तो का कोनो काम धंधा ना करे का, ना मन का खाद डावे, ना पास डावे के, बस ये बेचैन में तो का ज्यादा उड़ा है। हमरा देखत के देखत बा एक। का जानी कहाँ देखत है? नहीं, अलेरा ओलेरा देखत क्या हो के बा? पैसा लगा रहा था, और तो का ना कमाई का है, ना धमाई का है, ना कुछ करे का है। और कौन कमाई के, के नाही कमात है? का जानी का करत है? बहुत कुछ करते, देखा क्या भिंडी सिंडी है, देखा। एमो कुल एकदम हो गया है, एक आध रोज बाद जाए मंडी यो, ये मजा 2000 निकले ना। तो अब की रहा है, दवाई मार दे, जर ये पूरी घसिए। रोज दवाई मारत, आप पता नहीं कितना दवाई मारत है। हाँ, करी घसिए दवाई ऐसे देता, हाँ। का कहती, रोज मारत तो है दवाई। ये भर कहिए काल कितना मन गोड़े निरावे। अरे खेती या करे, खूबे करे का। हम तो तोर करत के करे? तू करा, हम तो ना करब भैया। काहे के ना करे? यार, का भा यार, गड़िया के यार, अबे 10-12 लीटर तेल पेलवाए रहे यार, मोबिल ओबिल यार बदलवाए रहे, सब चीज रहने। सर्विसिंगो कराए रहे, तब सुबेरे सुबेरे नेवता दे जाते, ये माथा पंची हो गया का। पलक उलक देखी, पलक उलक तो ठीक दिखाता है, फूंकी फूंकी मारी तो। भाई करो यार, बताए न बताए ना कहीं। यार, इसको घामो लागत है। अरे यार, अरे यार। अबे सर्विसिंग वर्विसिंग यार भयकरा करायन तब काहे ना स्टार्ट होत के, चक्का सक्का सब नवा है। अब बियाहे वहम पाए रहन तब हो काम आए कर है। अरे बगल यार, घरो दुआर ना दिखाता है यार। कहीं कौने उसरे मा फंस गए। बाबा, एक दाँव और स्टार्ट करी, का पता होइन जाए। भाई, हो ना, कहीं कौन गाड़ी है यार, वो तो खराब होता है अब। अरे यार, ई कौन कंटास मेहरारू है यार? दुई जने यार देखात तो है नहीं, से पूछी यार, कहूँ गाड़ी ओड़ी बने कि ना यार, चली पूछी। यार, घमवा खड़ा है, पता नहीं, ये तो घमवा लागत है, सो उठाए कहा जा। हाँ, हाँ। जा देखा तो एकर गाड़ी वाड़ी खराब हो गया है का? ओसी ऐसी का मतलब बा, घाम के बा के ना? तू अबे काम करा बस, वो लखा जिन। नहीं, घाम खराब तो बात है। ना है, तू काम करा। चलो देख लिया तो का खराब बाटे घमवा में, पता ना काहे बरे खराब बा वो। ये आ मेरा से बात तुम्हारा। चला अच्छा देख ली, चलो चला। देख लिया का नहीं घामे मार के। हाँ, मोबाइल का ले। मोबाइल यहीं रह गया। रह गया। और कमी यहाँ यार स्टार्ट ना होत क्या ना? का भा भैया? गाड़ी तू का बोलत पीछे? हम पूछत है ना, तू जा बैठा हुआ किनारे। का भाव? यार, हमार गाड़ी आज स्टार्ट ना होत है भैया। ये तो हमके देखे भंगार लागत क्या यार? बस भंगार लागत के बनाई गाड़ी या यार, सर्विसिंग वर्विसिंग करा, स्टार्ट ना होत। कैसे बंद है? पहले तो ना खराब रही हो। नाही तो यार चला गया है कुछ दूरी। चलो ले चलो, सारे चला, देखी का हुआ, देखी का नियम से हो जाए स्टार्ट। चला देखा यार, चला। स्टार्ट हो जाए बहुत ठीक है यार तो। चला, चला, देखा कोशिश करब। ठीक करा यार। देखा का बाबा? देखत है यार, खेती बाड़ी के यार काम के, तोहार गाड़ी मोटर देखी यार। देख ले भैया, का आपका कोशिश के यार, हेल्प हम जल्दी करी तो नहीं है, लेकिन यार तोहार करते ही। देख ले का बता रहा है। अलकियो लकियो चेक करे के? चेक वो करे, देखा। हाँ, नहीं, साइड रोड हो गयो यार। हाँ, हाँ, भैया, ठीक है। का बोए खेतों में का करते हो? भिंडी, सिंडी बोए, खीरा, खीरा। और, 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 और का? हाँ, गिरावत है, बहुत घाम लागत है। तो घमवा में लिया तो कहाँ चला है? का करी जानता है। कहाँ चला है? का करता थे? का था? अरे, गाड़ी साड़ी हम देखते थे, तुम्हारे बतलाता अरे, हम कहे थोड़ा यार, सुहता लिया, इतना दूरी से आवत है। चल भाई। स्टार्ट ना होता। स्टार्ट होए, देखत है, स्टार्ट होए, धोएंगे का? भंगार यह गड़िए। यार, भंगार। देखत यार, पहले नंबर हमको लागत है, इंजन सिंजन यार खत्म है। इंजन कहाँ खराब होत यार? कल सर्विसिंग वर्विसिंग कराए, मोबिल वोबिल डलाए। जना था यार, का जना था, तो नहीं है। कुछ पता ही नहीं। अच्छा, स्टार्ट करा तू, स्टार्ट करा, हम देखत है, स्टार्ट करा। कहा, कहा, मारा किक। उतना बा। उतना तोरे बस ना है। जितनी वजन गाड़ी ले उतना उसकी कम तो भैया यार। चलावत मतलब वजन से काम। तो गाड़ी दे दे तोरे घरे वाले। अब क्यों रहवा ना आवा, कहीं जा धोए आवा, न्योता दे जात रहे। हो चुका है। यार, तो यार, कहीं जा यार। हो चुका है। हाँ। या, के इंजन सिंजन खत्म बा यार। इंजन ना खत्म हो गया, स्टार्ट कैसे होई फिर? अरे होई कौनो दाँ का यार, हम क्यों होए न पाए भाई, हम ताकि नहीं। तो का कहीं दुकान उकान आरी बगल है कि है दुकान। कहाँ बा? यहाँ से 10 किलोमीटर दूर दुकान यहाँ है। तो 10 किलोमीटर हम खींच के लइए? अरे अब खींच के लइ जा, घर्रा के लइ जा, तो है गाड़ी है, तू झेलो को हम झेला। बताओ तो। कौनो जुगाड़ बताओ भैया भाई। जुगाड़ यार, अब का बताई यार, मैं आज संझे में ना तो तू गाड़ी वाड़ी बनो, थोड़ा बहुत जानी थी। तू देखा तारा जान खताओ। चल आवा, का दाम है, देखत है, हो ये भाई, ठीक है यार। देखा? देखत है यार। मैं यार, पलकवा गाँव लगा, खोल साफ करी, हम देखी तो। देखा? बतावा, कहाँ देखे यार? पलकवा लोग तो हम देखे नहीं बहरहाल। यार, लागत है कि पलक उलक साढ़ है यार। साढ़ है? ये काम करा, पैदल लेके चला जा, जानता है? अब चल, हम तो खेते में काम करेंगे, चक्कर छोड़ा। ओकर बनाए दे तो चला। का बनाए दी? परेशान आ देखता घामे में है। बना दे भैया, ये यार, हो बात तो बुराई है। तू तो खात बाटे घामे में बेचारा परेशान है। अरे तनका देखी, हम तू खेती बाड़ी देखी। बनाए दे उजाड़ ना, अगदा यार, देख लेते है। तेलवा एकर बंद करे रहे, हमका लागत है यार, तू। तेलवा, हाँ यार, हम जानतो ना रे कौन हाँ यार। हाँ यार, तेलवा यार। होई गया, तेलवा बंद करे रहे। अब होई गई, अब होई गई। वो तेलवा प्रॉब्लम है रहा यार। रुका, एकदम हम देख ली, देख ले, स्टार्ट की, देख ली। देखा, अब होई कि टकाटक का। हाँ यार, भैया, हो गया यार। अच्छा, ये बताओ। बहुत बहुत धन्यवाद भैया। चला, धन्यवाद हो, छोड़ा चक्कर। का भा? कहाँ ये तू जाता? यार भैया, का बताई यार, घर में शादी पड़ी रही, जात रहे नेवता दे। अच्छा। हाँ, जानते हैं नेवता सबसे पहले मामा के दीन जात, वहीं जात रहे ननियौरे। मतलब ननियौरे पहले जात रहे। हाँ, वहीं जात रहे। गाड़िया बनते हैं बंद होई गई, बेकार होई गई। गाड़ी सही चलावत है, तो पहले चलावे ढंग सीख लेवे, का खराब इसके गाड़ी बंद हो, काहे नहीं सही कहा तो भैया, अगर अपना अबे मान ले तुमसे सहारा तो का मिल गए। हाँ। तेरा अकेले परेशान हो जाते ना। अब भाई अपना होता तो कैसे हो हमारे तू बात चला ठीक है, अब केहू देखा जाए मुसीबत तो देखा ना जाए ना। हाँ, वो तो सही है। ले, तो बाटे तू जाता है ना? हाँ, के भैया इनने का कर रखे तो तुम? ये खेती बाड़ी हमारा काम आना ही। सही है, करे रहा, का करबा घर बैठ के। चला ठीक है, फिर आप जा तू, देता से तो बांट गया। हम उसे चलिए आप खेती बाड़ी तो आ गड़िया स्टार्ट हो गए। हाँ, स्टार्ट। अब तू आप जा, नहीं तो अकारी बांटा। आओ चलिए, हम खेते में काम करे। भैया, तनी सुन ले भैया। सुन ला जा, जब कहा अबे तो कोनो काम बाकी है का गाड़ी में? भैया, अच्छी बात कही, इतराज न मानबा कुछ? कौनो इतराज नहीं, बतावा, जब तो इतना हेल्प करिए, घंटा लाग गए मैं। भैया, नेवता बांटा जाता, नेवता दे दी, इतराज न हो तो का कोनो? तो नेवता तो देख का था। तो लबलबा रहता है, नेवता खातिर तो अब नेवता देता है, ले लिया। नहीं, जब पैसा हो लिखावे के पड़े। पूरी कचौड़ी खातिर बहुत तू शौक रहन तोरे, अब दैजल खाई चला होता, दैजल देबे नहीं करते। अबे लागत है हमारा आदत नहीं जानते हैं। अब जनबे नहीं करते तो आ जाता। ठीक है भैया, नेवता दे दे, कौनो इतराज ना है। वैसे भैया पहले ननियौरेन दीन जात है, वैसे तो आप हमार हेल्प करे यहाँ तो उनके दे देते हैं। अरे जरूरत हुई देखा तब हमको दे दे। दे दिया, अब का आदमी मिला कि ना? दे दे। ले भैया। कार्ड और तो बड़ा वीआईपी छपा है। हाँ यार, कार्ड और स्टैंडर्ड ले, कने तो ले ले। स्टैंडर्ड व्यवस्था। कै तारीख का है, हमको बताया जाए। ये भैया है 27 तारीख का। अच्छा। हाँ। चला ठीक है फिर, दोनों जने आया है। जैसे का दो रोज पहले चला ही ना, ठीक है। कौनो दिक्कत ना है आज। जैसे का दो रोज पहले चला जे, खाओ पियो जे, का करब, घर काम वैसे हो, खाना बचे घरे खाए। हाँ, ना? चला, चला ठीक। का दो रोज पहले आई, कौन दिक्कत ना है ना? कौनो दिक्कत ना है भैया। चला ठीक है। ये काम सुना बताए ना, अपन नामो बताई दे। हमारा नाम विजय है। अरे कहूँ गाँव ना, गाँव बताई दे ना। केलापुरी भुसावल जानते हैं? हाँ, जानी था ये गाँव। भुसावल के तनिक पिछुआ गाँव है केलापुरी, यहाँ हम पूछबे हमारा विजय नाम, सब बताएंगे तोका। तब ठीक है। हाँ, ठीक है। चला फिर आए। चला कौन? आई जावे का दिन पहले। आए। चला फिर ठीक है भैया, आए। कडवा उडवा देखे तारीख उरीख कब है? अरे बतावत तो हमको सब याद है। याद है? अरे पढ़ा लिखा जैसे थोड़ी है यार। देख ले एकदम। सब याद होई गया। चला ठीक है, अब दोनों जने आए। गाड़ी पर मोड़ ले के चला, हाँ? ठीक है, तो चला। जा तू आप बाहर। जा तो है। हाँ, आप कुदरिया हम लाई ले। जा तू बाहर तो आओ जरूर। जानती है? तूने तो भाई देन ना, काटो, ओका हम देखे जो बतावत है जो हिसाब से, एक हफ्ता तो रह गई बा, आज 1 तारीख आटे। हाँ। अब चला कपड़ा लत्ता खरीद लीन जाए ना। हाँ, चला। हम अपनो के लाई ली, तू अपनो के लाई लू। चला खरीदे। चला। चला आवा चली। एका धई दे। आवा चला बाजार चला जाए, कुछ कपड़ा लत्ता खरीद ला जाए जगह सरगम से। हाँ। ना? तो खाए पिए जाए, बना बना जाए कि वैसे चला जाए? खाना पीने के छोड़ा चक्कर, चला उठा जाए, कपड़ा सपड़ा खरीद लेन जाए। हाँ, तो पूरी कचौड़ी पे है, उधर है। अरे का करी, पूरी सीजन पउबे ना आवे, खाए के तो नेवता काहे ना मिले, ठीक मिले, छोड़ा जी। ना? हाँ। धो ले हाथ, तो चला निकला। हम जल्दी गाड़ी उड़ी निकाले हैं। चला ठीक। चला ठीक, आवा जल्दी। मकान क्या हो, ये स्टार्ट नहीं होती है। का भया है? गाड़ी खराब होगी, पैदल चले पड़े बाजार। ई घमवा में? तब का हो? चला। चला, आओ, चली पैदल, तब का हो, गाड़ी खराब है, पैदल चला। बहुत बुरा घाम है। घाम में दौड़ावत है तो और का हो? अरे तो नेवता कारी चले का है, हमार चल दौड़े पड़बे करे। चली अब जल्दी जल्दी तैयार होई, देख ले सड़िया ओड़िया तनी कहीं देखी कटी पटी तो ना आया है। सड़िया तो मस्त खरीदे बाबा, लेकिन हमका कुछ ना खरीदी से कि खरीद दे मेकअप वेकअप का सामान। सामान क्या करे लावे के तो जाएगा, चला जल्दी। चला पहिले। चला। अंदर भाई जी, जब जाना हमका अपने जूता मोजा लगा ले हैं, हमका चप्पल पहनाए हैं। अब का अब हुआ? चला। बहुत तेज। चला, अपनी गाड़ी अपना लगाए हैं, जूता मोजा, हमका कुछ नहीं बताए हैं। तुम तो लगाए बाटू बाबा। हाँ, यही चप्पल पहने। नहीं बताओ क्या? हाँ। या नहीं, पूछ ली, धरा उनसे। पूछ लिया। अब भैया, कहो ए भैया। का भाव? हमका यार भैया विजय घरे जाए के रहा। विजय, कौन विजय? अरे यही जो गौना में अकेला पुरवा में। अच्छा, विजय उनके खींचे करिए पड़ा है बियाहवा का? हाँ हो। उनका यार घर ऐसे चला जा सीधे, जाए के बाद दाहिने मुड़ गया, बस वही पहुँच चुका है। हाँ, पहुँच चुका है। चला, अब पहुँच गए। गर्मी पड़ती नहीं है, देखा था पानी निकला था यार पूरा सा शरीर से। हाँ यार, तबियत निचका गया है। तबियत निचका गया, देखा था माई अकेले जुटी है यार, गेहूं से बनावत नहीं है। देखा तो वहाँ मेहरारू सब अंदर, यहाँ मेकअप छूट गए। और का यार, उनको मेकअप छूट जाएगा तभी तो देखा अकेले परेशान है हमारे। इतना यार गर्मी पड़ती है यार, कामो बहुत है यार, देखा माई यार, जुटी है यार अकेले बनवे में। का करबे यार? ये यार के दुई जने आवत है यार। देखा क्या सबने काल लागत है, पहले से पहुँच गए, मैं तुरंत लेट। अब चला। जानता हूँ, हाँ? हाँ। पता ना यार, के के चलावत है यार, अभी नेवता ढेर दिन है यार। हाँ यार, अभी पहले से आ गया था। हाँ यार, चला आवे दे, देखा हाल चाल लीन जाता है, पता। ठीक है। आओ भैया रे। आओ भैया। जय राम जी की। जय राम जी की। अब उसमें बैठे देवा वो सबका। अरे आवा यार, बैठ जा यार, बैठ जा। बैठा तू तो बैठा ना, भागा जी। बैठा हो सबका, वो बैठा। बैठ जा तू। एक बार पेड़वा लगा के तो बैठा यार। बैठ जाओ भैया यार, इज्जत करा करा मने लेके। और भैया, अरे ठीक है? हाँ, बढ़िया है। चला, बढ़िया चाहिए। हाँ, बस कहो। चलो, नेवता तो ना दे रहा है यार, हम बताऊँ ना दे रहे यार। तो हमका लागत है, कोई विजयवा कुल नेवता देता, कोई दे रहा होई। हाँ, हमको चिंता ना नहीं था। हाँ, लागत तो है। ये सब का काना फुसकी लगाए हैं यहाँ? पता ना। ये नहीं तो वही मेरा तो मिला रहे का? हाँ, लागत तो है, नहीं मिला। का भैया? हाँ हो। आज तू तो आवे के रात बताए था, वो तो लिया चला आया था, कहा तो उनके घर देख। अरे यार, हम चला आए यार, हम ये जानता है, बीच में दोस्ती है यार। हमको बताया हो कि घूम के आवा, तू कब निकल आया? हम बहुत यार, ऐसे बगलिए कहीं आए यार। मतलब, तो आज देखा रहे, शॉर्टकट चला आया। हम गाँव खाइए, चले आवत है दूरी से। अच्छा। हाँ। चला, ठीक है, फिर आए। हाँ, ठीक है। भैया हो, व्यवस्था उवस्था कैसे है? व्यवस्था बहुत तगड़ी है भाई। हाँ, तो व्यवस्था एकदम बहुत तगड़ी है। पानी सानी लाओ, पियो, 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 यार। पानी उनी लावत है यार, गर्मी बैठा में तनिक मतलब अरे लावा, प्यास लगी है ना। कहो पानी लावत है यार। पानी लेके आओ। अरे पानी पियो ना, घाम से आवत है। हाँ, जा लेके आओ, पानी पिया इनके। कहो सुबह। हाँ? तू यार मेरे को ना दे रहा था तो। हम कहता हूँ ना दे यार, हम अपने दोस्ती में किए दे रहे बस। तो यार, सब के रिश्ते यार चीन्ह ना पावत है यार हम। हम बहुत ना चीन्हते। ये सब नहीं, का आप विजय जाने। कुछ लगाए हैं। सही कहा था यार, विजय का आवाज तुम्हें बताए जानता है। हाँ। वही खेतवा में जुटा हूँ। कितना देर की लगावता है यार पानी लावे में? हाँ, वाह, आ गया। आ गया यार, पानी दे रखा। रखा भैया, रखा। जा पानी पियत जाओ। तू सब पिए। अरे पिया, हमसे पिए, तही पानी बहुत पिए। अरे नहीं पिए तू। अरे पिए, पिए, चला पिए। पिए तही। पिया। पनिया पिया। पी ला, तुमको प्यास नहीं लगा। अरे पिए ना, सब कहीं कैसे मनाई यहाँ। देखा तो हो, अभी तो लगे जैसे पियासी ना लग रही, कहा तो हाँ, देखा सबको। सफा कई दिन पूरे। हाँ, नहीं लगा था, चलते हैं, हाँ, गर्मी है। हाँ। का हो भैया? हाँ भैया। जेम का तो कोई नेतवा दे रहे हैं। हाँ। वो कहाँ? के दे रहे हो? ये उनका नाम वो विजय। अच्छा, विजय दे रहे हैं। हाँ भैया, बुलावा उनका। कहो राजेश, जा विजय गोहरा लाओ तो कहीं दूसरे यहाँ है यार। ठीक है। हाँ, जा गोहरा गया। भैया यार, नेवता मिला तब आएगा। अरे यार, भाई के काम कुछ कहा था क्या यार? मैं पूछा था आपके लिए बा। और गाँव देश का हाल है? सब ठीक है भैया। सब बढ़िया है? एकदम सब भले हैं। चलो ठीक है, भले। बुलावा उनका, तनिक आवाज मारा हमें। कहो विजय। हाँ, बे, रुको रहो। ठीक है, आवा जा, आवा जा। का भैया? अरे, यहाँ आया तो अरे यार भैया। कैसे यार भैया, भूल गया का? अरे यार, कहाँ तो जय राम। जय राम। कैसे, कैसे चले? ठीक है भैया, ठीक है। बैठा। बैठिए, का भा? का हाल चाल है? अरे हाल चाल एकदम बढ़िया, आपन बतावा। बस हमरो ठीक है, हम लगा है शादी पड़ी है, जनते हैं। तब देखा थी का हाल है, उन्हें भी जो मिला रहा बड़ा हट्टा कट्टा रहा। नहीं, ऐसे तो हम तो सारा दिन है। ना है, कुछ ये दिखा रहे हैं हमको, हुआँ जब करिए तो गरम भरे यहाँ। अच्छा हो सकता है। भैया खाना पीना की व्यवस्था कैसे है? खाना पीना की व्यवस्था फुल है एकदम। टेंट वेंट तो सब हाई फाई बुक करे हैं। एकदम बुक है सब। कई लाख में होए टेंट? टेंट तो होए जो 2-4 लाख में। 4 लाख में टेंट आ, देखिए खाना पीना की व्यवस्था टाइट होए। सब व्यवस्था है भैया। का का खाना में है भैया? भैया खाना वाना व्यवस्था है, पता पे नहीं, सब करता खाना की व्यवस्था। मतलब जिम्मेदारी के ऊपर सब है? हाँ, पूरा बा। का का आता है पूछा? भैया इनका बताया का का करे हैं? जानता भैया? हाँ भैया। पनीर है। हाँ। मिक्स वेज है। अच्छा। ओकरे बाद मशरूम है। पनीर है। सोया चाप है। हाँ। मिस्सी रोटी है, तंदूरी है, रुमाली है। अरे यार, जानता पूरी एकदम फुल व्यवस्था है। आइटम बहुत है। लागत है पूरी सीजन की खुराकी ही ले ली ना? पूरा फुल व्यवस्था, ये जान ले एकदम कौनो चीज कमी ना है। जइया जना कि एरिया में कौनो बारात आवत है, नेवता से होता पड़ा है। सही बात। बियाह शादी बार बार थोड़ी होता है। तो है, ये एक दाँव होबे करता है। भैया, व्यवस्था सो कहाँ है? व्यवस्था सब वही घर के पिछुआ बाटे, के घरा? पिछुआ? हाँ। अच्छा, मतलब व्यवस्था बहुत टाइट है। एकदम फुल है। जगह उगा पिछुआ बहुत भारी है। पूरा खाली है। इतना व्यवस्था करे, 8 महीने का हाँ, जगह चाहे करे, हाँ, जगह उगा है। अच्छा। ये यार भैया इतना पूछा था यार, एक चीज तो थी यार। यार भैया, वो दिन जब नेवतो दे जात रहे ना, हाँ, हाँ। हमारे रस्तों में गाड़ियाँ बंद हो गई रही। हाँ। नहीं भैया रहे ना, वहाँ हेल्प करें, गाड़ी स्टार्ट उस्टार्ट। तो बात सही है, हमारे परेशान रहे, बस 10 किलोमीटर दूर रहन, गाड़ी उड़ी हेल्प की। तो मामा जी नेवता देन जात रहे, हाँ। उनका हेल्प करें, आप नेवता दे दी भैया। नहीं, ठीक है, बहुत अच्छा काम करा यार, दे देने। हाँ, हम कहे आज नहीं आऊगा, हाँ। का भैया, तो सुबह यार, रिश्तेदार अपने मसला, अपने बतलाते हैं। का भा? हाँ, बहुत से तू बोला बतला। अरे भैया, पूछा तने के है, बताई ना। पूछा तो यार तोहरे बारे में के है, के ना यार, हम चिंता ना है के है, भैया, हम तो कदम चिन्हत ना है। हाँ। ई तो मिल गए रहे, ऐसे नेवता दे दे, जल्दी को नेवता तो ऐसे ले इतना है। तो भैया कह ले ले, ले ले नेवता होता। केस भैया कहूँ जात है का? पूछा था, ऐसे नेवता नहीं दे रहा। का तो तू देखबे ना भाई, आज तो कहे देख ले। अरे नहीं बताए रहे ने। लागत आई, मगर ढेर दिन आए। कहो भैया, हाँ? सदिया तो नहीं कै तारीख का? हमारे के 27 तारीख का है। का झूठ बोला यार भकरा? कडोंग कहे देख ले, देखे ना। कडोंग का तो खुदे का 7 तारीख का है। लागत है भैया तू सुन ना पाए सही से, हम 27 बताए हैं, 27। यार भैया हम इतना दिमाग कमजोर ना है, तू एकदम सही बताया 7 तारीख के यार। अपने मेहरारू पूछ ले, सब चंग का बताए, हम 27 बताए कि नहीं? 7 तारीख बताया यार। कार्ड ना देखा था? कार्ड का देखे थे, मुझे वहीं बतावा था, गाँव को ना बताया, याद आए, तुम्हारा नाम याद आए, हाँ। तारीख कैसे भूल जाब हम? भैया एक बार फिर से देख ले कार्डवा। अब भाई पूछे तो भैया का व्यवस्था करे, सब बताओ का करे ही। तो तू बताओ ना करे है तो, जब 27 का है तो बताओ। तो भाई तुरंते ना बताया कैसे? तो पहले पूछा नहीं कर पड़ा बाटे। सब रहा यार, हमारा मूड खराब कर दिया। इतना कपड़ा लत्ता जो ये खरीदे उरीदे, तुम्हारे बेकार तो हम तो भाई कह रहे 27 का है ना। चुप रहा, चला उठाइए, चलिए। चला। तो बता, बता। हाँ, भाई, बोल दे। नहीं, नहीं। अच्छा भैया, उबे कि ना 27 कुछ नहीं, तो आने उठा कर जाए। चला। कहो। यार, इनका सब कार्ड देहे हैं, हम कहे 27 तारीख का, तो 7 तारीख का पहुँच गए। हमका लागत है सुने में फेर हो गई उनके सबका। अब यार, ऐसे लागत कुल नेवता ऐसे दे खाए, हमका लागत है उतारू रहत है। हो ऐसे, सकत है। ऐसे पहुँच जात हैं। तबे लागत है इतना दिन पहले ना आइन गिरन जान के हमका लागत है कहे होंगे चले हुआँ खाई हुई बढ़िया बैठ के। 20 दिन पहले से आवत लागत है कि खाना वाना ना बना, सोचो चले बैठ के तोड़ के खाई। वही सही कहा था तू। जाए दे, बुलाओ, ऐसा नेवता कहो ना देंगे। नेवता देवे वो तो औसत नेवता अब यार भैया मिल गए, हेल्प कर दे, हम कहे दे दी, भला आदमी होइए। नहीं, तू यार सही करे, लेकिन अब देखा था नहीं सब तो हम वह का करबे। चला जाए दे, आप व्यवस्था व्यवस्था देखा। हाँ, चला, आप सब देखा जाए व्यवस्था व्यवस्था, चला। हम पर जी। का करी, लबलबा तो गया है, 3-4 हजार रुपया फालतू में चली गए। हम तो सोचे नेवता मिला, चली पूरी कचौड़ी खाई दबाए दो चार रोज। हाँ, पता कुछ जात है, कुछ देबे नहीं करते, 150 रुपये तो का करबे? हमका लागत है, संती एक जगह चली गई पूरा पैसा। आवा, चला। चला अब। चला, जाऊँ गए तो गए।